अरे बिरजुआ, तू पहिले से पढ़े लिखे में गधा है, ठीक है, बीड़ी पिए सिखावत है। अच्छा, कहाँ जाता है? स्कूल जाता है। का कर रहा है? पढ़ाई। पढ़े लिखे कुछ बा ना, यहीं आवा साइड में, इधर आवा। तोका एक बात बताई? बतावा। चिंता का चतुराई पे। हाँ। नींबू फटा पनीर, अच्छी चीज कोई न देखे, देखे सब गंदी चीज। हम जिंदगी में क्रिकेट खेले, जुआ खेले, ये सब करे। अबे तार चपरासी है। ओका का पता? हाँ। हम पहले जमाना में साइंटिस्ट रहे नशा में। अच्छा, साइंटिस्ट है, नशा में कौन नशा करत रहा? अरे दारू, गांजा, भांग, सिगरेट, बीड़ी, ये सब पीत रहे। तबे तो ये बात है। जात ही, हमका देर होत बा। अरे, रब करो, अच्छा यार, कहाँ जात है? अब का बा? पढ़ा लिखे के पूरी जिंदगी कहाँ पड़ी बबे? पहले ला हमारा तू बीड़ी धरावा तू। बीड़ी धराई? अरे यार। अरे, यहाँ क्या हो रहा है? अरे मास्टर जी, यहाँ कुछ नहीं हो रहा है। अरे, अरे, क्या छुपा रहा है? दिखा, दिखा, दिखा। कुछ नहीं मास्टर जी। दिखा, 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 दिखा। अरे, कुछ नहीं लिया है। अरे बिरजुआ, तू इसको बीड़ी पीना सिखा रहा है? हाँ मास्टर जी, हम आपके मुंह से कसम खाते हैं, पीने नहीं पिला रहा है, हमसे माचिस मांगने आया है। हाँ मास्टर जी, हमका बोलाए कहन बीड़ी ले आ। उनको कह रहे हैं जाओ स्कूल में पढ़ाई वढ़ाई करो, आईएएस ओईएएस बनो, यहाँ बीड़ी मांग, माचिस मांगने आया है हमसे। नहीं मास्टर जी, हम ना के। अरे बिरजुआ, तू पहिले से पढ़े लिखे में गधा है, ठीक है, बीड़ी पिए सिखावत है। मैडम जी, गाड़ी में नंबर। ठीक है, अब फिर ठीक है, एक बार छोड़ देते ही, लेकिन अगली बार अपने मौसी के नंबर देबा तब न छोड़ब तोका। आजकल के लड़कियां सारे खराब हो जाता है, बीड़ी पियत है, सिगरेट पियत है। बिरजुआ, तू ही उस लड़के को बीड़ी पीने सिखा रहा था ना? नहीं मास्टर जी, हम उसको माचिस दे रहे थे, माचिस मांग रहा था। अच्छा, छेदी काहे नहीं आया है बे? वो का है ना मास्टर जी, छेदी के मौगी के छेद में दर्द है, इसीलिए नहीं आया। कौन चीज? अरे छेदी के मौगी के छेद में दर्द था, इसलिए वो आज नहीं आया। ठीक है, जा अपना जाके काम कर। जय हिंद सर। क्या बोला रे, क्या बोला रे? मास्टर जी, I love you बोला। I forgive you.